का बताई। अब भैया बाबू बहिनी लोग बताओ, हम ई एक ठो अकेले खवैया है, आ हमरा ई एक ठो लड़के बच्चे हैं खवाए खातिर, आ सबके नाई है ना? आ ललकी दखिनहिया के नाई है का? ललकी दखिनहिया नाई काटे आ सकती धनवा का? हाँ? मने बूढ़ा मन के लोग के नाई कहीं काटे का, आ सिर्फ हम ई कह दी, हाँ? हम ई आई सुबहिया 6 बजे आए के, आ मरत है, हाँ? आ 9 बज गया। अरे ई जिद पे, हाँ, ई जिद पे जाते हम नैहरे अपने, हाँ, धान वान भाड़ में जाए वहीं। मने वो देखा साथे साथे कटवतिन, तो हमहू साथे साथे काटतिन, हाँ। लेकिन हाँ, का मजाल बाटे जो अकेले काट ली, हाँ, अब जाते हम नैहरे अपने, मानब नहीं, हाँ। वही चाहे धान कटे, चाहे जहन्नुम जाए, हमसे कोनो मतलब नहीं बाटे। मने वो देखा है भैया बाबू बहिनी लोग, यहाँ हम मरी जरी काटी, हाँ, देह भूजी अपने धूपे में, और सब चले वहाँ बैठ के मौज करे, हाँ, मजा उड़ावे। अच्छा भैया बाबू बहिनी लोग, कौनो बात हमार गलत है तो आपे लोग बतावा जा, आपे लोग बताओ। सही करत है कि नाहीं सही करत है? हम बिल्कुल सही करत है भैया बाबू बहिनी लोग। जात है हम अपने नैहरे। चला सही है बाटे भैया बाबू बहिनी लोग, हाँ, काहे कि दखनइयो खनइयो नाहीं दिखाई देत है, न लड़की दिखाई देती है और न कोनो लड़के वड़के दिखाई देत है और न कोनो मर्द दिखाई देत है ना, और न बूढ़े दिखाई देत है। आ ये है अच्छा मौका, हाँ, कोई दिखाई नाहीं देत बाटे, आ कोई रोकबो टकबो नाहीं करी, हाँ। आ चली पतली गली से निकल चली अपने नैहरे, हाँ। आ जब बूढ़ा बूढ़ा सब जने आइहैं ना, आ तो देखिहैं मटकी कहाँ गए, मटकी कहाँ गए, और मटकी तो चल जाई अपने नैहरे। का रे मटकी, कहाँ जात है बैग वैग लइके? अरे मोरी मैया, ये बदरा काटी बुढ़िया कहाँ से आई गे? का बे रे धोलकवा, बोलत काहे नहीं है? जबनिया अटक गए बाटे का? का है ना, जात है अपने नैहरे। का कहत हऊ? फिर से कहत तनी। अम्मा, नैहरे जात है अपना। नैहरे जात है? आ? नैहरे जात है? मने इतना कुल काम दूत बाटे घर के, और खेतवा बाड़ी केतना काम बाटे, कुल छोड़ छाड़ के नैहरे जात है? काहे अम्मा, एक ठो हमई है का? और का नहीं बाटे? का हमरा एक ठो खवैया है, और का खवैया नहीं है का? जन हम एक हमेशा कहत हूँ। और सबका कह दियो, ललका दखना का है, उनके लोग के कह दियो। वैसे भी बहुत दिन हो गया अपने नैहरे नहीं घूमिन, 2-3 दिन के खरती जात है घूमे टारे खरती, हाँ। और हमार मम्मियो बुलाए रही। हाँ तो सुन ले मोटकी धोलकवा, हाँ सुन ले। कहत है ना, पूरा काम वाम करवाए के धान वान के फिर जाऊ नैहरे, हाँ, चाहे एक हफ्ता रहो चाहे एक साल रहो, हमसे कौनो मतलब नहीं बाटे, हाँ। पहले लेकिन काम दूत करवाए जाऊ। हम कहत है ना अम्मा, हम आजे जाब तो आजे जाब, हम काम दूत तो करवाए बनाए चाहे जौन हो जाए। अब तुहू कह लियो, अपने बेटवन के लइ लियो, अपने दोनों पतोहिया सुन्नर की निक्की पतोहियन के लइ लियो, ठीक बाटे? काहे कि हम तोहार पतोह नाई होई, नौकरानी होई, नौकरानी, हाँ। आ तू हमेशा हमें नौकरानी समझा तू, हाँ। कुल कमवा हम ही कहिया। अरे हम नाई करब तो कमवा नाई होई का? का धड़कवा का कहू, कुछ कहे से पहले ना कुछ सोच समझ ले, हाँ। मने हम कह पाइब रे, हम कह पाइब? मने हम अपने एक लोटा पानी नाई पी पाती नल चलाई के, और हम धान काट पाइब? काहे अम्मा, काहे नाई काट पइबू का? अब बतिया बोलिया बोले दैया बहुत बोल लिया तू, बतिया बोलिया, अरे धनवा नाई काट पइबू का? कहा थी धड़कवा मान जो नाई, राम जाने कहा थी, आवे नाई देब घरा, हाँ, आवे नाई देब, जैसे कदमवा रखबू गोड़वा काट के हथवा में रख देब, हाँ। मानब तो नाई अम्मा, चाहे हमार गोड़वा काट के हथवा में रख दियो और चाहे मुड़वा पर रख दियो, हमसे नाई मतलब बाटे। का बे बूढ़ा, आ का बे बड़के जीजी, आ कहाँ जात हो बैग वैग लइके? समझा दे रे, समझा रे लड़की, एका राम जाने कहा थी रात के गुस्सा तो कि आज मारे पीटे होई झगड़ा लड़ाई, हाँ। का बे हमार बड़के जीजी, कहाँ जाते हो? नैहरे जात है नानी, नैहरे जात है, हाँ, काम दूत छोड़ के। आ घर के खेतवा में इतना काम बाटे धान वान काटे के, लेकिन जात है नैहरे, हाँ। आ काहे हमार जीजी, काहे जात हो नैहरे, हाँ? आ मने कमवा मा करवाए फिर जाते नहीं। राम जाने लड़की कहती बोले ना, हाँ, बहुत चीज हमरे पित्त को चढ़ा बाटे, हाँ, कहती हमरे बीच में तो आए ना ते, हाँ। कुछ तो करे कहे ना, से बोले आवत है ना, के पटा पटा, ये मिली कहाँ बाटे, वो पिछड़ के का? अरे दोनों मूरत तो सतवे सतवे रहा तू, कुल जना इतना बक परिया, हाँ। ये बड़की जीजी बहुत ज्यादा हो जात बाटे, ठीक बाटे, अपने हक में बोला। और देखा, ललका गुस्सा लागत है, आज हम जाने ना। गुस्सा नाहीं लागत रहा जीजी, हाँ, लेकिन तहार लोग की बतिया सुन सुन के ना हमरो गुस्सा लागे लाग, हाँ। तहार लोग के जन रात रहे बेतुफा वाला बतिया, उहे सुन सुन के गुस्सा लागे लाग। आओ, आओ, तोहरा कमी रहा, तू आज पूरा कर दियो, आओ। और का बे हमार ललका जीजी, बड़की जीजी, ई मेर काहे कहत है हो? अब पूछ रह लिया तू नहीं काहे कहत है ई मेर? आ का बे ललका जीजी, हमसे का कुर्रात हो दादा? आ का बे हमारे जीजी, काहे बैग वैग लेके कहाँ जात हो जीजी? कहूँ भी जाए रे, कहूँ भी जाए, उघटकारी तोसे मतलब है, तोसे मतलब? गिरगिटान ये सेब रंग बदले आवत है इनके, हाँ। ये जीजी, गिरगिटान तो हमें कहूँ ना, हाँ। ते हो रे, तबे तो कही ना, अब तोरन हट हमरा रहिया से, ठीक बाटे, हमें जाए दे। अब बूढ़ा, देखना चुप रहा, जाए दे ना, हाँ, जाए दे ना, जहाँ दे जाइए ये। देखी कितना देर तक नैहरवा रहिहैं, यहीं तो आए परी, एक नाई दिन। जब आए तब देखा जाए ललकी, हमें धमकी ना दे, ठीक बाटे, हाँ, हम रह भी सकत हन कहूँ भी, हमरे ई घर में गुजारा नाई होइ जाई, हाँ। हाँ, ई घर से हम परेशान होइ गए हैं। राम जाने इतना काम करवावत है बूढ़ा उड़ा, हमही से एक ठो जैसे, हमही एक ठो भाई घरा में, हाँ। ललका देखना तारे दुनो जने गउआ खेते में, हाँ, गउआ खेते में धान काटे। अच्छा, 6 बजे से हम धान काटत है या, और 9 बजे को पानी दाना लेके आई तो चाय वाय, हमरा खराई उराई होता कि नाहीं, हाँ? घरे कमवा रहा था जिज्जी, हाँ, घरे कमवा कई दे तो हमरे लोग जाए धनवा काट आई। हो देखा, हम घरे कमवे ना करती ना, तोहरे दुनो जने करत हू, आ हम बाहरो ना करती ना। ई तो ना कहिए ललका दीदी, बड़की दीदी जन तू कहत हऊ। अरे तोहरे दुनो जने एक भेऊ एक, हाँ, ना हमें जाए दे तोहरे दुनो जने। अरे राम जाने हमरे बहुत तेज गुस्सा रहत, नहीं तो हटे जा रही में से, हाँ। अरे ललका दीदी बूढ़ा जाए दे तो नहीं जाए दे ना, हाँ? हाँ, जैसे ये रहिए कमवे नहीं वही, वही जाए कमवा ठीक बाटे तोहरे बिना। हाँ, उ तो देखब, हाँ, उ तो देखब। हाँ, देख लिहू, देख लिहू, जा, जा।